ए, कहाँ रहे हो? गए ना, गउँवा में थोड़े काम रहा। गउँवा में घूमे गए रहा कि लड़की से बतियाए गए रहा तू? अरे भगवान, मने हम लड़की से बतवाई था? तुहर कुल जानित बा हम, जौन निकरा तो घर से मोबाइल लइके ना, हम जानित कैसे बतवाए जात हो। अरे हम लड़की से ना बतवाए गए ना, खेतवा जोतावे के गए ना, ट्रैक्टर रहा हियाँ। जहाँ दुई बिटिया देखे हम ना, पूछ उठाए पीछे पीछे चल दिए। चल ही लागे पुछाई का, चल, ट्रैक्टर का पुछवावे जाबो तू हमसे? तब का हरदम हरदम सका? तो करब हम ऐसे, तो एक बार तार काम बाटे, जौन तक करी। अरे भगवान, हम जब जानत ही कहूँ ना कुछ करी, हमार कौनो ना चक्कर चलत, तो काहे परेशान करत चक्कर भाई? तोहार भल चलत, जहिया पकड़ाई गए, तोहार बताइब हम। हाँ, पकड़ जाता तू कहो। हाँ, चलो तू घर बताई थे तोहार तो हम। घर में ले जा, का करबो? चलो तो बताई थे तुम्हें, मुँहे बताइब। बैठो ऐसी तू। अब जितना तोहार चर्बी चढ़ा बाटे ना, वही लड़की निकरी है तोहारे का, जान लिहो। अरे भाई, जब हम एक चक्कर कह देनी सब काम नाहीं करे, तो काहे बकचोदी करे? बकचोदी करब हम, ई सब तुम खनवा बना के दे देब कस के, जौन आके हुर लिया थे ना, अब हुरे। तो खनवे खाए तो आ रहे, ले आओ खाई। आओ दे दी तुम्हें अब्बे, जाते नहीं बिटिनियन से मांग ले, जौन एक सथवा जात है। तो दूसर के हम मैं दी भाई मांगे, तू ही देबो तब्बे तो खाए पाई, हाँ? कुल झर्रे जौन एक सथवा उड़ावा तू बहरवा बहरवा। अरे अब बाप रे, हम जब कही थे ई सब काम हम नाई करी थे, हम बहुत पवित्र आदमी हन भाई। पवित्र आदमी हो, तोहर देखई में लागत तू पवित्र हो। होता हो? बैठो बप्पा, तब बताई, उतर रे खटिया से। हर घड़ी ऐसे जैसे चोच नाई लड़ावत है कौआ में, वैसे तोहरे दोनों जन के रोज हो चोच लड़ावत हुआ है। का संझा सुबेरे ना धरा है? ई बताओ, तू ही तो कह रहा कि जाओ ट्रैक्टर वाले के बताई दो कि खेतवा जोत दिए। हाँ। तो वह गया ना बतावे। हाँ। अब वैसे से हम लौट के आयन, तब ये कहा थी तू गयो रहा छिनरई करे गौवा में। हाँ, जात तो है। अब वही कहती करकत पेले ही। मरे वो छिनरा देखा थे लड़का हम। हाँ, बाटे छिनरा। छिनरा बाटे? तब और का? ये कैसे जाना तू लौंडिया बाज है। जैसे फोन आई, घर से हमरे सामने नहीं बतियाए पाई थे ये। मौसिया के फोन आवे, फुफ्फा के फोन आवे, गाँव गढ़ी के फोन आवे, तो तोहरे सामने बतवाए? हाँ, हमरे सामने बतियाए। शक ना करो। अरे, पता एक दिन जेका जवन करे के, जे जवन करी, तोहरे शक करे कौनो काम नाई होए वाला है। एक दिना यही बहिनिया से बतवात रहन। हाँ। आवाज चौं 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 चौं, वो रंडी पतुरिया कहे लाग। अब जब देखिस हम फोन तो कहती हो लियो गलती होई है। सकही मेहरारू के हाले रहत है बिलांदा। तोहरन कहे कह लिहा ना बप्पा, ना हम करित ना ऐसे। अरे तो बप्पा, नीक छाँट के लाए रहत है। मुँह मारत हो, हम तो बेकार है ये। कहा थी मुँह मारत, हम तो कचाई गए करे मुँह मारे कहा। तेकर, एक तो कर पेट नाहीं भरत बप्पा। पेट नाहीं भरत है? हाँ। काहे नहीं भरत है? बप्पा हाथ लगावे तो भरी पेट। जैसे काजू बादाम ई कुल काहे नहीं लाइके देत तो भरे रहा है। काजू बादाम जब तक सदिया नहीं भरा, जब तक तो दिन भर हाथ चलावत रहे हो, तब कहाँ से पेट भरी? अब का बताई? तू कम नहीं हो। तू जब नहीं साथ देबो घर में रह के, तो ये हमें खाए ली मार के भाई। साथ तो देबे करत, तू लड़का हो तो हर साथ काहे ना दिया भाई? हम ना जानते बुढ़ऊ, इन्हें समझाई दियो, अगर ये घर में केहू फोन आ तो हमरे सामने हैंड फ्री कइके बतिया। तोहरे सामने नहीं बात होई। हम नहीं बतवात। हाँ। तो ऐसन तरकच करब ना, दोनों जने घाई जाबो, एका जान लियो, अबे हम तू जानते हो हम मैं तू धमकी देबो? धमकी तो हम मैं धमकी दिए लायक हूँ तू? हाँ, हाथ ना उठाई है बड़ो जे, हाथ उठ गए ना, अरे घाई जाबो। वही दिन होइगा बप्पा, वही रोडवा किनरवा, वह गौवा के काकी जे बूढ़ बूढ़ ही। हाँ। जा उनका उम्र कितना हुई, 70 साल हुई कम से कम। हाँ। उनसे बतवा रहे, उन्हें लेके सक्कात रही। हाँ, तो हमें छोड़ के कोनो बिठिनी से बूढ़ से तो बिटिया रही रे। चाहे जो रहे। वो चाची हुए हमार। चाची हो चाहे जो, ना बतियाए के जो से। अब बताओ। काम करो, एक ठो ले आओ उनके यहाँ से डोरी, और करधनिया में लेके बांध दिया करो, और घर आवे तो खोलो। हम नाई बन पाए। हाँ, कहूँ काम लाग जाए तब। देखो बिलांदा से एक बात बताई तुमका। हाँ। अबहीं तक जमाना रहा कि मर्द के कहा मेहरारू मारन नहीं। हाँ। चाहे जौन बात कह दे रहे, जुरते मान जा रही। अब जौन जमाना आइगा कि मेहरारू कहा तुहे माने के परी, नहीं कहूँ पीला ड्रम में भरा रहबो, हमरा जिंदगी झांट हो जाई। तब का करी? हाँ, कहा जौन मानो और का करबो? अब कह दियो चक्कर कि ना सक्काए तू। अब कही तो है तो कहती तोहरो करनी बनाए देबे। तब तो का चाहती बताई थी? हम ये चाहित है कि केहू के भी फोन आवे तो हमरे सामने बतियावा करो, और कहूँ जाओ तो हमें वीडियो कॉल करके दिखावा करो, आरी बगल लड़की उड़की तो ई ना में है। ना है भाई। नहीं, हम फोन से इन्हें सुनाई दिया करब, हैंड फ्री कहीं कहीं। हाँ। हाँ। और कहूँ जाओ तो वीडियो कॉल हम जब बतवाते ना, हमरे यार दोस्त थे, तो क्यों कुछ कहा जाए उमा? हाँ, तो ठीक बा तब। ठीक है, ठीक है, ठीक है बप्पा, तू जाओ तो। आज के बाद करकच ना सुनी हम। ठीक है। हाँ, तोहार मरद हुआ अपने हिसाब से हैंडल करो, तोहार मेहरारू हुआ तो अपने हिसाब से हैंडल करो, बिलान तू जाबो, 3 दिन वैसे होई गवा, और सक्का नहीं जाओ तो बताई। तो 3 दिन का कर रहे हो तुम? अब तू कितना बड़ा कलजुगा हो बप्पा, तुमका ये कुल को मतलब, जो, जो, जो। लंडूस पता नहीं कहाँ। चले। जिंदगी हमार झंड होइ गई, यही में मेहरारू पाई के। बताओ, एक परग नाई घुसुक पाई था भाई, यहीं से वहीं चला जाई, तो जुरते कह दी कि छिनरइये करे गए हैं। जीव कच्चा है भाई। का बे बिलानदास? का भा यार, हमरो मेहरारू भाई मिल गए कि एकदम डायन ही डायन। ए काहे? अरे जानते हम कितना शरीफ हन यार। और वो हमें झूठा झूठ कहती कि तू बिटियन से बतवात हो, लौंडिया बाजी करत हो। अब तोहरे साथे चला जाई ना, हाँ। तब्बो कही कि जौन है तू कहूँ गयो रहा। हाँ। तब। लेकिन तू साले शरीफ कौने में रहिस रे? अरे सार, तो कौनो चीज के बतावत है, क्या ना अंचक पंचा करत है? अच्छा, तो जैसे ज्यादा गरम है मामला? अरे गरम नाहीं है। हाँ। अरे कम से कम वो 300 सेल्सियस गरम होइ गई हुई। लाड़े। हाँ, लोहा धइ दो तो पिघल के जुरते चुइ जाई भकप से। हाँ। तो कौनो मेर के कहो ठंड के ने भैया। तब अब कुल बंद करे के पड़ी का? बंद नाहीं करे के पड़ी, उनके एक शर्त रहा। हाँ। कि जैसे फोन फड़काई, हाँ। तो का हमरे सामने हैंड फ्री कइ के बतुआओ, तब्बे मानब। तब? तब कहि दिहन यार कि बतुआ पाए। अब जैसे तोहरे सब करत हो, घरा रहत हो, हाँ? और कुल जौन अंचर पंचा है, वका कुल ना है ना, वका कुल बहरे निकरी थे, तब बतुआ ली थे, बताए हम। जैसे तू बतायो कि जब हैंड फ्री करबी, तब बतायो कि हाँ, तब जाए जैसे थे तोहरे करबो जबी, हाँ। तो हैंड फ्री करबई, हमरे उ कुल बात बतुआबे कुल बात बतुआए, नीक नीक बतुआए। बस, हाँ, बस जानी न पहे जिंदगी बस में। और का? तब आओ। तब? तो वह आई गयो नीक किया यार, नहीं तो कहूँ फोन फड़का के अंचक पंचा बतुआ जाते हो। तो जब मामला बाझे तो तू हमरे लगे करे हो। बिल्कुल करब यार। और कहि के बताओ, हम बढ़िया से बतुआबो, वो सब नीक नीक हाल चाल। का करे बाझी, जैसे कहूँ बा तुही हमें बलावे लागो, हाँ। सड़की उड़की जाए लिए, तो तुही कहि दिहो, तो सुनाई दे तब जाए दी, नहीं कहूँ ना जाए दी भाई। हाँ भाई। तब जौन तू बलाए बलाए ले जात हो ना मलौन से मिले, हम ना जाए पाइब तब। आराम से बोलो ना, सुन लिया तो मुँह मूत ना, ऐसी ना। हाँ। बेडरूम में सोत ही, कुंभकर्ण का सोत तो ही, अब यहाँ आए नहीं निकल के ना, तो नींद आए बहुत तगड़ा करी। अच्छा। हाँ। चलो ठीक है, तो हम फिर ठीक है भाई, देखे थे, हाँ। ठीक। देखियो जानू, वही दिन से हम घर से ना आए निकरेन है। हाँ, तो ऐसे ना जाओ कहूँ तो कहाँ के हम सकता भाई, हमें कौन जरूरी है, जब इतना सुंदर मेहरारू यही ही भरपेट पूरा मिलत है, तब का करे हम बहिरे जाबे? तब और का? फोन के करावत? ओ गोबरे भाई। हाँ गोबरे भाई, ठीक है, ठीक है। कवन गोबरे हुआ? तनी हैंड फ्री करो तो। तनी भर आधा घंटा में आई थे, मिली थे तुमसे चौराहा। का ती हैंड फ्री करो? अरे कई दी था यार, गोबरा हुए गाँव का। करो। हेलो। राजा जी, हम मैं चाप दियो गरमान हन। हेलो। हेलो। गोबरा। अरे भतार काट, तुम्हें हमारा ही मर्दा मिला रहा, बताओ तनी, और दुनिया में लड़के ना आए हैं, हमारे घर बिगाड़े। अरे गोबरे, हम तोहरे मुँह मा मूत मारब जो हमरे घरे आग लगाइबो तो। कही तो भाई, इज्जतिया संभार कर रख दियो, फोनवा ना इज्जतिया बनाई दियो, तोहरे का जान ली। हमें पूछाओ दियो। हेलो। अरे सारे, काहे हरमपन करत ही रे? पटक के मारब तुहे मिल गया सार, तुहका तोहरे साथे इहे कुल हम नीक नीक करे रहे सार। अरे कुछ नहीं है, तू हमरे सामने, तू हम मार ढारब, तुहे का जान लियो, मेरे मर्द के फंसाए। गोबरा हुए बोलत है भाई। गोबरा कैसे हुए हरामी ने, कैसे हुए गोबरा? अबे तक बोल सारे। ई के हो बता? अरे कहीं से कसम से बोल दियो गोबरे, नाहीं तो जान लियो कि तोहरे जीव के काल है, हमरे तो होबे करी। भक कर, भक, रख, रख। अरे बाप, तू दलिद्दर, तोहरे ऊपर हम शक नाहीं करत रहेन, लेकिन तू काहे नहीं करो, काहे नहीं? ये बताओ तनी, खबर में कौन कमी रहत? अरे वो गोबरा हुआ, लड़की नाहीं रही भाई। लड़की है हुआ तू। नाहीं रही लड़की। हम जो तो फोनो बताई थे, हम बप्पा हाँ, तो तोहार बताई थे हम। नाहीं रही। इतना गंदी गंदी तू दूसरे लड़के से बतियात हो। का गंदी गंदी बतवाई था? का गुहार मचाए हो तोहरे लोग? जौन कहा तू बप्पा तू सब आँख नाहीं लागे पावत है, जैसे तनी भर लेटा, जैसे कुछ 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 चालू हो जात है। ये हमार जिंदगी बर्बाद कर दिया। हमारा फोन क्या रहा? हाँ। तब वो सार हरमपन बिटिया घत बोलत रहा। अब ये कहा थी तू बिटिया बतवात हो। बिटिया रही, बप्पा कहा था कि आओ राजा, हम काजनी का, काजनी का अंचक पंचा बतिया। का, का कही? बताओ कुल खोल के। हम नहीं से पूछो का कही, हम नहीं जानी। अरे उहे सार हरामी कहा थे, "हे राजा, आओ हम गरमान हन, या सन ठंड कइ दियो हमें।" बताओ, ये मेरे को बतवात है। देखो, पतोह एक बात कान खोल सुन लियो, लड़िका हमार हुए, एक घरे नाई पेट भरी, दुई घरे नाई पेट भरी, तीनों घरे खाए सकत है। अरे कालिया, फिर सुन लियो। मेरे बप्पा। इज्जत से बतवात रहने का ये कुल काहे कहा था? हम ये कुल करी था? और तब मुड़े बैठाओ, मुड़े बैठा लियो अपने। हाँ। हाँ। बप्पा ना टाइट पर तो मामला ना तो जाई। तब हम खाई रे यार। खाओ तो रही हिम्मत हो तो। अब तू चला जाओ कहूँ, तब देखो तोर गोड़वा ना तू उठेन तो कहे का तू। ये मेरा ना जानन है कि एक ठो बड़ा दूरा लड़का, एक ठो बतवा पाइबे, इतना खुराफाती नहीं करी। हर घड़ी रखा ही आगे काम करो, प्रधान का बुलाई लियो। कैसे बाप हो तू हरामी? कैसे बाप हो तू? अब नाहीं राखब, नाहीं राखब, प्रधान का बुलाओ। रखबो तो कैसे है? प्रधान का बुलाओ तो बताई। बुलाओ प्रधान के। हमहू देख ली तब। एकरे दादा को बुलाओ। हाँ, बुलाओ। एकरे दादा का अबहीं नाहीं बुलाइबे, पहले प्रधान फैसला करा। समझाए दे कुल। समझा, माने तो माने, नहीं तो इनके दादा यहाँ उन्हों पियलब सार का। प्रधान जयराम, तनी हमरे घरे चलाओ, नहीं दोनों मिला बाजा है, पुता पतैया। हाँ, आओ तो जल्दी। ठीक है। और जो गोबरे मिल गए तो उनके मुँह मूत मारब सार के। सोचे रहे ऐसे चुप्पे चुप्पे बतिया के कुछ कही नहीं पाई हमार। पटाई। गोबरा ही रहा अबकी। हाँ। हाँ। हम शक करत ही, शक करत ही कहा थे। का हो बिगाड़ू बाबू, का जय राम प्रधान। जय राम, जय राम। ई बताओ, हाँ। हम जरा रहेन। हाँ। एक जने रहे हमरे। हाँ, हाँ। और इन्हें कहलान है यह जो हरकऊ का कि बनइहैं खवइहैं सकून से रहा जाई तीन परानी हन। इनके दोनों के रोज करकच नधा रहत है। तो आखिर कवन करकच नधा? हम बताई थे। लड़का हमारे के चला जाए पेशाब करे। हाँ। तो ये पीछे पीछे जाइए। अबहिन ये लड़की के फोन आए रहा, राजा राजा कह के बतियात रही, कौन मेहरारू है जौन सही है? मेरे अरे गोबरक जन तो कितना हरामी है। भैया, ऊ सार बिटिया घटी बोल के आग लगाई दी हमरे घर। गोबरक बात ना करो, वही सारे चक्कर में हम टकला घूमी थे, देख लियो। ये कैसे हो? ऐसे 12 बजे रात के हमरे मोबाइल पर फोन करे, हम हेलो बोले, जैसे बिटिया का सार बोले लग, मेहरू हमरे जबरदस्ती टकला कइ दी सब में। रुका रहा सार, वो हमें मिले, हमरे पास हम परे तब बताई। तो ई है, हाँ। ई हम कहूँ, पता नहीं भैया। सार का जरा गड़ुआ हुआ, सार तो गड़ुआ। हाँ, हम जान रसिया है। पूछा बात सारे से मिली तब। सुनो, प्रधान, हाँ। हम अगर कहूँ पेशाब करे गए, हाँ। तो ई पीछे पीछे जाई, हग गए तो पीछे पीछे हाँ, तो जाई। हम जाब। वाह, वैसे जौन घर एक जन के नाई बना है, हाँ, हाँ। वो एक जनी रहा थी 70-75 साल के रानी। ओ, काकी। हाँ, हाँ। उनका लइके सक्का थी। अरे, तू तो चुल्लू भर पानी में डूब मरे चाहे, मेरे 70 साल के काकी के ऊपर तू शक करत हो। नाई, छिनरा बा, ई छिनरा है एक नंबर कहीं, एकरे पर अरे, छिनरा मान लियो, हैया है तो 70 साल के मेहरारू साथे छिनरी। अरे भाई, तू सुनो, ई तो छोड़ो। हाँ। गैन ससुरारी। हाँ। और रही सथवे, 2 मिनट एकरे अम्मा से बतवाइल हन, झगड़ा कर ली अपने अम्मा से कि हमरे मर्द तू फंसावत हो, फंसावत हो, ऐसे कही। अब हम बेइज्जत हो गए भाई कि हम यही कुल करे लायक। तोहार भला हुआ, ये सब में बटुआ ना चाहिए प्रधान। अरे भैया, हमार छोटा छोटा कराई। करकच एक दिन केहू ना केहू के ऊपर बिसाई जाई बाबू, पहले बता देत है। हमरे ऊपर बिसाई। हाँ। हाँ। अब यही डर के मारे ना हम काकी, ना मौसी, केहू के इलाका में केहू से हम डर के मारे बतुआ ना बाबू, जब केहू के जाबो, अइबो ना, बोलबो ना, बतुआबो, तो तोहरे घरे कोनो मुसीबत पड़ी, तब के आई? हे, पूछो। के आई रे? हम आई। हम देख लेब जौन मुसीबत आई। तब तू इलाका भर गौवा में ई अपने बहिन का नाय बुलावत ही अपने घरे। कहती तू पट जाबो उनसे। और प्रधान तू ज्यादा ना बोलो, काहे कि तोहरो उहे हालत बाटे, तू काहे दूसरे के समझावत हो? तो प्रधान आए हो, समझाई दियो। देखो, हम पहले ही जाई बाटे, हमरे मौजा में तीन पाँच करबो, तो उल्टे लटकाए के मारब। उखाड़ लियो। देखो तो। कुछ नहीं भैया, उजवा रथी को ही था। हमार मर्द हाँ। भैया, हम जौन चाहब उहे होई, बस। तो मर्दे के यहाँ डोरी बांध के रखे रहो। हाँ, तो रखे रहा। ना जाए देब कहूँ। ई इतना सकही मेहरारू हम आज तक नहीं देखा भाई। अब भैया, हम पहले बताए ना जैसे प्रधान जी समझाए पाओ तो समझाओ, अब ना का करी, इसे झेल जिंदगी भर। अब भैया एक दिन के मरे नहीं खैहस खत्म होई। तो तै ना समझबे कि घरे जाबे बले? घरे का, रुक जाओ। घरे का है, जब केकरे बाप में दम बा इतना, जब हमें भेज दिए। हाँ, तो कुछ तो छूट दे दियो, कह दियो कि जैसे हग्गे जाए तो ना जाओ ना, चार आदमी देखा थे पीछा पीछा। हगे जाए को तो बुलाए ले करो, हमहू पीछे पीछे चलब। और बाजारे साग सब्जी लावे जाए तो? तबो जाब। अरे, वो मनबढ़ ही भैया, नैहरवा के घूमे टहरे ही, उहे हेरत ही। एकर मतलब है कि हमें बिला अंदाज छूट दे दिया, अपने मन के हम सब्जी लावे जाई, मेकअप करावे जाई, क्रीम पाउडर खरीदे जाई, लाली लिपस्टिक खरीदे जाई। मेकअप कत्ती मरी नाई है, भगवान हम इतना सुंदर बनाए कि मेकअप का जरूरत नाई पड़ता। हाँ, तोहरे सामने अप्सरा फेल है, अप्सरा। सुंदर नाई लौड़ा ही, ओका सब जानी था, हम सिर्फ कौनो में झेली ये जौन गया गुजरा रहा, जौन तोसे बियाह कैली, ना तो तोहरे अब का बताई। नाही, सुंदर तो हइये ही, पतोहिया हमारे के बाजी देखेन जुटते पास कैली है ना। तो खुआ से लियो, लइका हाँ, खान तो सुंदर है खत्ती। अघाय तो और ओकरे बारे में नाई कुल बैकग्राउंड पता क्या ना का है क्या नहीं, आज के बाद फैसला कर दियो। हाँ। हम हग्गे जाब, ये ना जाए, बप्पा साथे साथे जाएंगे। बप्पा का करे जाएंगे? अरे चला चले, चोदी उनके सथवा तो ठीक तोहरे है। हाँ? दुनिया देखा था, हग्गे मूते जाए तो कम से कम साथे चला करो। हम ना आई जाब, हग्गे मूते जाओ, छोड़ रहे हैं, सब देखे हम ना आई जाब। हल्ला भवा है कि बिलान से हग्गे जात होकर मेहरुआ पीछे जाती, डरात बात। हम वीडियो कॉल के दिखावा करिए। का देखबो? गड़िया देखबो का? बताओ। हाँ। बताओ प्रधान जी, उचित परत है? गड़िया ना देखे के बाटे। तब का? हम धार देखबो? हाँ, हम हग्गी तो ऐसे कह रही, ऐसे बैठा रह लिया। हाँ। कुल मिला के बप्पा, दुइ चार दिन इनमें कह दियो, हम हाथ जोड़ी थे, सथवा चला चलो। कौनो मेर का। बिगाड़ू हाँ। बाबू। दुइ चार दिन तू इनके साथे चला जावा करो। हाँ। ओकरे बावजूद जब ये शक करिहैं, तब फिर प्रधान का बताई। हाँ। फिर नाहीं बताई, फिर छोड़ छाड़ दिया भाई हम। हाँ, ठीक है, हाँ। चलो, ये फैसला। तू बोलत हो बप्पा ना, उतना अगर समझाए होते ना, तो हर लड़कवा ई मेर ना रहता आज, समझियो? चलो, होइ गया फैसला, जाओ। तब बड़वा पूत है, जो मका मारी पीटी, का करी? मरबो पीटबो ना, हाँ। बैठाओ। हम नाहीं मारे पीटा, बराबर है, पे हमें मारे तब। यो ना, वही गाड़ी पे लात मार के चला जाई ना कहूँ, तब पता लागी तुमका, भाई नाहीं। चलो बप्पा, अब होइ गया फैसला, उसे जाओ। जाओ, हम जाई थे बेडरूम में, अब आई थे। हग्गे खोज तो का ध्यान राखे रहे हो। आओ बप्पा, जाई थे हम हग्गे, नाहीं करकचई होई। कहाँ हाव? ई बाल्टी लेके हग्गे जात हो। गांड धोइबो कि नहाबो? उतने में नाहीं होत बप्पा, जब बैठी थे तब लबियड़ जाते पूरे चुतरवा मा। पलथी मार हग्गत हो? नहीं, पलथी मार नाहीं हग्गित है। हाँ। जब वैसे बैठी थी तो बचपने से आदत है, पता नहीं कैसे कहूँ तनी भरिया ही लाग जाई, कहूँ भरुआ ही लाग जाई। हाँ। हाँ, तब ढेर रहत पनिया ने, तो बढ़िया से पूरा साफ कर। तोहरे घर मनई हम नाहीं देखे दुनिया में। चलो। कहाँ जात बुढ़ऊ? जाइत है हगावे। हम लइ जाइत बा। तोहे ना ले जाए खाए। हम ना जाब आज इनके साथ, अब सबे देखी तो काव कही। अब बताओ, हम हग्गे जाई तो हमरे पीछे पीछे जइहैं। हम चलबे, हम ना जानते हैं। अरे हम बप्पा जाइत है सुख से हग नाहीं पाइत है कि कहूँ ताकत ना होए भाई, आधे कह के भाग जाई। तब वो ताकत तो होबे करी। ताकी जरूर, जब जाई वैसे तो का करे जात? जा घर मा रे, वह हम ना आई तब हम जाब। तब तो वहीं का करे जाबे, हम ना जान पाई। हम जाब देखा। रहा जे हम जाए थे हगाए नहीं थे, जाता है। ठीक भैया, तो जो रास्ता का होई सीधे चली जाई ना, दूसर में। नहीं, तू ऐसे ही जाओ, लेकिन वीडियो कॉल करके हम जाओ रास्ता भर, हम बतिया जाब, और जहाँ तू रहबो, हगबो बैठ के, वैसी वीडियो कॉल हम करके दिखाओ। अब देखा थो बप्पा। हाँ। तो बप्पा ही का दिखाई दी, तू का करे? जब हम रहबे तब कवन मेर करिहैं? हमें विश्वास ना है तोहरहू पे, हमें क्यों विश्वास ना आई बा? रहे दो बप्पा, ना जाओ, हम दिखाई दी थी करकचना से, हम जाई थे वीडियो कॉल करके दिखाई दी थी। याद आ गए, पहुँच गए। डिब्बा देखी कहाँ बा? अरे यार, देख लियो, याद आगे वाले कैमरे से, याद डिब्बा रखा है। या बढ़िया साफ सुथरा, यही सागौनिया में आयन। अच्छा। तनका अरिया बगलिया दिखाओ तो। अरे दिखाई थे, देख लियो अरिया बगलिया कुलिया दिखाओ। तब काट दी कि जब तक चलुए रखी? ऐसे चलुए रखो, मैं तो देखब। हाँ। हाँ। ठीक है तब। गड़िया दिखाओ तो निकालो। बकचोदी ना हमसे करो फालतू में यहाँ। वो का करे दिखाई रे? मुँह चितवा रही हो। का गुस्सा, मजाक ना करी? नाही तो ई कौन मजाक हो कि हग्गत मूतन में कहो कि गांड दिखाओ। अब गोस गांड दिखाई, अब गो नीचे कह दी कैमरवा कि कुछ दूसरा दिखाई पड़ी। अरे नाही। तो तहूँ चली आओ बरखा बूनी के दिन है रे, नहीं तो फिर अब बरस और थे लागे। का तो रहे तो था चले तो कहो नाही। ना, जैसे निकर जा, हम ऐसे आई तब तय आओ। नाही, वो काम ना होई पाई। हाँ। और कितना देर तक हगात हो? आओ तो ना अब घरा। अरे यार, हगहू में है यार, कोनो टाइम होत है यार, हम अपने हिसाब से हग मूत के तब आई। चलो ठीक है, हग भैन, गांड धोई लेने तो मोबाइलिया पकड़े रहा तो कैसे ठिकाई? दिखाओ धोत में। अरे तो धोत में कौन में दिखाई? कहाँ मोबाइलिया धोई भाई, पानी पर जाई तब। हरामी नहीं, मेहरारू तो जिंदगी क्यों ना मिले कि हग्गत मूतत दिखाओ, रखाओ। इतना परपंच करे बात तब सड़की पे निकरे कहीं मौका मिला है साले तो मोबाइल। हाँ बाबू। ए, हे, कहाँ, कहाँ, कहाँ बाबू सार? वही दिन सार तू हमरे साथे इतना धोखा, अरे बिलाल, इतना धोखा, बिलाल दास, इतना धोखा, हरामी साले, काहे, काहे आग लगाई हमरे घरे रे? नेटवर्क ना रहा भाई। नेटवर्क ना रहा सार, कहाँ, कहाँ बोला रहा सार कि आओ जौन है हमार ले लियो, यस कह लियो, यस कह लियो सार। काहे, काहे हरामी मने सार? ये कुल हम बोले हमरे ना। घरे आग लगाई बे। हम बिल्कुल बोलबे नहीं करें भाई। हम तोहरे बप्पा जाए तहार लौंडियागिरी बताई सार, अब तू देखो तोहरे जिंदगी में हम कौन मेर काव करी। हमार बप्पा जानत है। जानत है? तब का? तो एक बात बताई दी थे हरामी साले, हमरे घरे आज तारीख से दिखाई पर तो तोहरे मुँह मा ना मूत मारे तो तू कहो। तू एका भोगबो। कुछो ना, हमार झटिया उखाड़ लेबो, अपने मेहरारू बता दो, ओकर बात ना मानो, हम जाई थे सड़की पर। मारे हो जौन तू जान जाबो अब साले, अब तू बताई थे तू है। भाभी? का हुआ? मने तू यह का करे तू बैठी अनर्थ होई गवा हुआ। का भवा? तू ना जाने तू कुछ? नहीं तो। बिलान दास कहाँ गए? हगई गा है। हगई गए। ऐसे तू हगा कह के काव काव करत है, मैं जाना तू कुछ? काव करत है? हाय रे बाप, मने चार चार मिली से बतुआ थे, तू काव जाने थी भाभी? चार चार मिली से? तब का? एक एक दिन रोज का बलावत है, रोज का। आवई जो उनका आज गड़िया के नसियो उनका ना ढील कह देन तो कहीं है और का? जानत हो जहिया चार मिली ना कहा थी कि हम आज ना आइबे, हाँ, हाँ। तहिया जाई 300 दे के ऊ सब। अच्छा, ये मेर करत है। और एक बात बताओ, एक दिन आप फोन करे रही कोनो बिटिया, वो कहत रहे, "गोबरा हो, गोबरा हो।" हम मोत मारब उनके गोबरे, मने हम का करब, वही मेर बिटिया के तुम बोले, भाभी, तू ना विश्वास है? तू ना आए रहे हो तब? हम का करे जाबे बिटिया के बोले, हमार कौन गज परा है? अच्छा, तू जाओ, तब आवे दे, तो उनका हम बताए थे आज, आज तू फैसला हो। कुछ ना बताए पे, वो इतना दिन से राखत है चार चार मिली का। तो अब्बे आयो, जब अब्बे टाइम, जब हुआ ये परपंच हम का कराए भुआ झटियान हमरे ऊपर इतना? तो तू ना आयो, तो देखे बात तमाशा कैसे हुआ ये हमरे यहाँ। आवे दे ना दहिजर पूत के, तब उनका बताए अब हम जाए था, बाकी हम सोचन बताए दी भाभी के जिंदगी रह जौन जाए। हमरा पीठ पीछे गुल खिलावत है ना, तो वो आवे दे, देखो उनका हम का करते, ना गोड़वा तोड़ देना उनका तो कहीं है का। तुमसे ना सुख पावत है। भाग जो, परपंच ना कर, बताए दे। दहिजरो पूत लोग आवत है, मजा लिए हमरे यहाँ। आवत होइहैं दहिजरुकू तो मुँह करिया कइ के कहूँ से। आज बप्पो के बोलाए रहे, प्रधानो के बोलाए हैं, आज फैसला होई के रही, या तो हमहीं रहबे तो वोनहीं रहिहैं आज। कहाँ रहे रे छिनरवा? कहाँ मुँह मारत रहे? मुँह मारत रहे, वो जौन कहे ना बजरिया हो गए ना। कवन चारों बिटिया में से गुल खिलावत रहे रहते आज? अरे तो फिर बौराई के देखा भूत बौरान नाई रहन तो है, आज तोहार बताए थे, आवत है बप्पा हमार, तब देखो तोहार आज फैसला। के कहा? हमसे चाहे जे कहिस होई। चाहे जे कहा, ओकर नाव बतावे, मुँह मा तू यहार वहार काहे कहे 200-300 रुपया में जात हो, कुलवार यहार वहार, बताओ कुल बिटियन के साथ। अरे यही मेर हम तनी मजे में बोलो बिलान दास। का? जवन मेर चटकत हो कि हो सुन परत हो 2 बीघा दूरी पर। अरे, ई कहा तू देवरा 300 रुपया पे कौनो बेच्चा बुलाए। हम कहा भाई? गए तो रहे। बैठ हरामजादी। ओकरे भूत सवार है। भूत का नाई, ये हाँ। नहीं रही है तो हमहीं रहा। सरपंच की है ही। आवत है प्रधान। ये प्रधान का प्रधान समझाई लियो इनमें। हम का करे जा प्रधान बुलावे? प्रधान का तहार मेहररुआ बनाई। हाँ, हम नंबरवा कैसे पाई गए हो? संदेशा पहुँचवाई रहा भैया, इन्हें सोचो कि हम उनका नंबर लिहा बाटे। कैसे? एक ठो लड़का से भेजवाई था। ना बताओ लड़का। ई दोगला है हरामी, दोगला। का नाम रहा लड़का का? लड़का का। हम जान कुछ तोहर अंत पर चलत है। अरे प्रधान के कौन इंसान के काहे प्रधान के नाई रहा था? ओकर लड़को नौवा जा से है। जोखन रही। हाँ, जोखन रही। पूछत जोखन मिली है तब। हाँ, पूछ ये बताओ प्रधान, अब है सड़के पर अपने कह रहा जाओ, चला जाओ। हाँ। हग्गे मूते गए पीछे पीछे वीडियो कॉल देखी। ओहो, भैया। आज काटे तू चार। ई का हो? बुढ़ऊ बला लिया। फोन कई रहा हम ही बोलाए ना, फैसला होई के रही, उतरो बैठे दियो। और प्रधान हम ना बैठे दिया। हमार उनके ना बगदा है तो का हो? का बगदा है? ई कौन उतीरा हो तोहार? हमार उनका बगत गवा, अब ना हम बैठे दिया। ये क्या हुआ? तोहार साढ़ू हुआ? बुढ़ऊ हुआ भाई। अरे तो भाई जवान देखा। अरे यार खाए पिए भैया वही बप्पा हुआ बताइए का है। तो कमर अब आओ ना, चाहे जो भैया, बढ़िया है, बढ़िया है। आप ना करो, बैठो। कहाँ बैठी? वहीं। तोरे खटिया उटिया तो जूटे ना है। हाँ, तो ना है, तो तू बैठो जहाँ जहाँ। भुइँ मा बैठाओ थो, जब आई थे तब। देखो, एक बात बताई, समझे का? का समझे? जैसे बिटिया के हाव झुक के रहो। अब मैं झुक के तो का तोरे गोड़वा बैठा रही हरदम? अरे, एकरे भिखारी, अब एकरे कुछ ना है आटत, खाली हर बार ऐसे चोंच लड़ावे आवत है। अपने बिटिया का सुन लो। मैं अपने बिटिया का का समझाए के भेजे रही है कि जब हम जावे को तो गाड़ी पीछे रात बिरात लाग रहे हो। मने कहा तोरे गाड़ी पीछे लाग रहा थी? अरे, बप्पा। यही तो हाल है कि हम हक के जाई थे तो वीडियो कॉल हमें दिखावे परत है का? अरे। सक्का थी। बप्पा, ये हमरे पीठ पीछे जाना था, चार चार पाँच पाँच लड़कियन से बतिया। कौन सबूत? यकदा हम वीडियो कॉल पे का पकड़ लिए। देखियो अपने आँखें देखियो करत। नहीं देखे ना, इतना भाई फोनवा आए रहा, नहीं बतियाने तो घबरा रहा। घबरा रहा, उसे पूछे हैं हम। अरे पूछे ना। तब और का? बड़े वो इतना हमरे घरे। हमरे घर का? हाँ। हमरे घर का कचाहिन, जब से तोहर बिटिया आई, जब से नाई वरात है। बहुत बेकार पोजीशन है हमरे घर। हमरे हियाँ हाँ। हमार भाई बिटिया सोना रही और तोहरे हियाँ आए के माटी होई गए। माटी होई गए? हाँ। अरे प्रधान, महतारिया, बाप बिटिया यक्के घाटे नहाए हैं। उल्टे वह बोलत ही, उल्टे इनहू बोलत। का उल्टा बोली? हाँ। डंडी लइका भड़वई जिंदगी भर के हो, नाचो गाओ सार बार। ए, पहले चुप रहो। पर्सनल पे ना जाओ, पापा हमरे बताए, वो भले से बम्बई में हाँ। हाँ हो, पाँच छह ठो पतुरिया रखे। ए, वही बात, दौलत मुंबई में हियाँ पाँच मंजिला घर बनवाए हैं, ठीक है? हाँ। काहे ना पियल के बतवात हो? का पियल के बतवा? पियल के सुन लियो। हाँ। अगर ये घर मा हाँ। अपने बिटिया के समझाए दो, अगर गुसर बसर करे खुआए, तो ढंग से रहा, गाड़ी के पीछे लड़का के ना लागे। लड़का कहूँ अगर बाहरे जाता तो पीछे जाती। नहीं, तो गलत है। हाँ। नहीं। तब ऐसा का ना संस्कार दिया रहा। तो दिहे हन भैया, काहे लागत? हम तो पूछत काहे ना हो? बप्पा, सुन लियो तो हमार बोले मौका देबो तब तो पूछब। काहे के हमें करत हूँ? हम करब ऐसे, हम राड़ी होई के जी लियब, लेकिन वो हम ना सही पहले कहूँ आँखी देखियो तू? हम देखे ना, हमरे सामने फोन बतुआत है ये। अरे फोन सबके आवत है, क्यों लेडीज करे, जेंट्स करे, मेहरारू से राजा राजा कह के बतियात रही, काजनी का। अरे क्यों रहा वही भौजी रहे गाँव आँव में, कौन भौजी में बतियात ही बप्पा? अरे भैया, ना, बूढ़ा बतुआ लेना गया ना, ओका कहते आई घरे तोरा झगड़ा अब बताओ। फंसाई ले हो, बताओ। अब ये, अब बहुत गलत होई के बता दी थे। तोहर बिटिया खुद कहा थी यार। अरे हम बतुआए तो चले भरे रहा। हाँ। कि जैसा समझे नहीं, अब मने उ दमाद होए, उ बूढ़ा पटरिया है। हम नहीं जवाब दे के रहन का, का अपने ससुइया के लइके भाग गए। सीरियल के हमार। मारो। हाँ? मार सारे भड़वा कहिया। यही मिला रहा तो अपने महतारिया का है, कुल काहे कहिया? आज तक हम कबो उंगली ना उठाए, उठाए ना, ना हमरे ऊपर उठाए। का बलाई लियो, मने तोहरे कहीं बिटिया छटकी तो का तो वहू फंसाई लियो। अब यही मेरे का हमार जिंदगी कटी। तोहरे घर में रीत रिवाज है का? हमरे घर में ई सब नहीं चलत है, यही पता नहीं कैसे निकल गया। तो रहा ना लेके जाओ। ना भैया, हम ना लेके जाब, हम पहले कचान में। तो ना समझा जाबो तो बल भर ही मारब तुहका पे गिराई के पे। अरे प्रधान, हमरे प्रधान है। प्रधान सुन लियो, हम तो यह कही थे कि लेके जाए अपन बिटिया, हम लड़के शादी दूसर कर लेबे। पहले ही सुन लियो। का? भूजब तो भेजन नाहीं रहा कि इसे लेके चल देबे तुरंत। तो समझाओ ना। तो समझाई तो और कब समझाई? हाँ, भरवाओ। बताओ, यही मेर करबे तो? तो इनसे पूछो, यही मेर करिहैं ये। भैया, तू देखो, वह कौन गलत करत है रे? रात बिरात जाब कहूँ है क्या, हमरे गाड़ी पीछे ना ये बता दे, वो मरद हुआ है, बहिरे ना यहाँ जाइए तो 10 रुपया कहाँ लइहैं? अब तू उनके गाड़ी पीछे हरदम घूमो। तो दिन में जाए ना। तो रतियो में काम लागत है। रतियो तो दिन में वो हग्गे जाता भाई, कहा थे कि हग्गे जाते, जाए थे तो वो पीछे वहाँ वीडियो कॉल लगा के देखावे पड़त है। ये कौन सा तमीज तो मेहरारू से कौन सा कहा थे कि गड़िया दिखाओ। इनके वही आधे धजा से ना ऐसा कहे कि आधा धजा नीचे वाला गलत ना करत हुए। बताओ। कहाँ तू दिमागिया चला गया रे? कहाँ चला गया? हथवा कैसे ऊपर करे रहो, बताओ। अरे भाई। अब भैया का बताई, यह आइ के यही मेरी निकल गए। अब मानिन, पूछो मानिन। सही रहबो? रहा तो अब कोई में रही बप्पा। हाँ, तो ये कुल हम ना सुनी बकचोदी दुनिया भर। अबकी करिहैं तो हम बलाइब नहीं, मार के खेद दियब। मार के खेद दो भैया, हमरे घरे ना मर जाइए हम। हम ये कुल भैया परपंच ना सह पाइबा, हमरे और परिवार। यार, रोज के खइया से नाहीं ठीक होता है, गाड़ी के पीछे एकदम परी ही हाथ धोए के। चलो प्रधान, अब होई गया फैसला। हाँ। होई गया बप्पा। चलो हो ना, अब चाय पानी पिया। अरे हम पी लेबे चाय पानी भैया, तू आप चलो। हाँ। हाँ, ये बीघा लाड़े दिखाई जाई। हाँ। अरे भैया, ये कुल ना कहा बाबू। हाँ, तो नाहीं मनिहैं तो तब नाहीं मनिहैं तो उन्हें तुम मरिन देखबो। हाँ। हाँ। ये का जानत हो? भुलाई गयो? जानत हो कि नहीं? ए हे। बलरामपुर वाला भुलाई गयो? का भुलाई गया? नीलका डिब्बा, ड्रमवा, पियरका ड्रमवा। अब देखो, देखो यार धमकी। ये धमकी देते हो तू? तो ये लोग तो धमकी देते मारे हमें। ऐसा कैसे हो मार देते हो? हमारे जीता हो। कहाँ नहीं करिए? अपने हिसाब से समझा। हाँ, अगर कुछ हाथ न लागे बिटिया के बरे, हम बता दे करिका चश्मा। हे प्रधान, मार सारे के, मार। हे प्रधान, हे प्रधान। जा, जा। मार, मार, भाग, भाग, भाग। अब तक मोहम्मद पाल के लार के सार में जाते तो। हरामी साला। वो तो भाग गया, तार मेहररुआ डर के मारे। अब वही जौन बप्पा बताए ना, वही करा जाए ना माने। अब वही होई। अब वही सब, हाँ, शुरू हो गई, डराई गई ना। हाँ। अच्छा बाबू, चलो ठीक है। अब वो धमकी आए थे। हाँ। कि जैसे कुछ बंद करे, मुझसे दवाई ले आओ बप्पा। बस, बस। हाँ। ठीक है। जाता हूँ ठंड कर।